नहीं बनाएंगे खाना वाना, आज खा लेंगे खूब बढ़िया से, सब फरमाइश करते रहते हैं। अरे कुछ बनाओ, बनाओ। क्या बनाऊं? क्या बनाऊं? खाना। नहीं बनाऊंगी। काहे? वैसे जाके बना के खा लीजिए। अरे कुछ बना ले यार, खा ले, भूख बहुत तेज लगी है। क्यों, आप नहीं बना के खा सकते हैं? कुछ है ही नहीं, क्या बनाऊं? हम बनाई खाना? और क्या? अरे बनाए। जब से यहाँ शादी करके आ गई हूँ, तब से तो फंस गई हूँ मैं। केवल रोज रोज वही आलू के कोहड़ा के सब्जी बनवाते हैं आप लोग। अरे बाप। हमारे वहाँ अच्छा था, चाट खाते थे, फुल्की खाते थे, बर्गर खाते, पिज्जा खाते थे, डोसा वोसा, इडली उडली सब मिलता था। आप लोग के यहाँ सिर्फ वही सड़ा हुआ खाना मिलता है बस, और कुछ नहीं। ए हे, सड़ा हुआ खाना मिलता है। आलू, आलू जानत हू? ये सब में 20 रुपये किलो बा। इज्जा पिज्जा खात हैं। ए, जा सारे घर दुआर बेचे। जानत हा पिज्जा उज्जा कितना महंग मिलत होए। हम शायद खाए ना है कब्बो। इनको कौन बुलाया आ गए यहाँ पे बकवास करने? तोहार ये भसवा सुन के रुक गए। गंदा खाना जवन कहत हू, गंदा खाना यह है। आलू की सब्जी देखा, आलू की पूड़ी इतना बढ़िया बनत है ना। तो बना के खाओ ना। रोबाउत जिन तू। सारे लियाए क्या यहाँ, अब चला। जवन कहा था इज्जत पिज्जा खाए चक्कर में घर दुआर कुल बिचाए सारे। अरे जाता राजू, तू जा, पता नहीं जा क्यों अपन काम चले आते हैं पीछे, कौन है कि मारिए मत, मारिए आपको, जा हमहिन ससुर बोलही हरदम, हमहिन मेहरी के जा ना चुप करावा सार, हमहिन कहा था जाता राजू, हमहिन जा, तू जा, जो मर चला जा, जा ना। चला तो जा। यहाँ पे बैठ कर। सराऊ, भैंस कब से लखा था, अब है बाल्टा लग, घर ना दुहबा दुनो परानी, जवन खीर से वही खा था। ए, ये बाल्टिया उठाई मारा, सारा फाट जाबा भाई तू। चल मार, चला जा, जा, जा। ना, क्या कर मेरे थे? छोट है, यही भी तो तू हरदम हाथ उठावत है। हाथ में चप्पला उठा ले, एकरे कहन रहा, कहो, इतना महंग महंग चाउमीन पिज्जा मिलत है, ससुर नाव सुने है कब हम? उ हमार जिम्मेदारी बना, हमार मेहरारू है, चाहे जवन खियाए, चाहे जवन लियाए, चाहे ना लियाए, तो चल, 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 बुढ़वा सारे से। एक हाँ, जा, करा, जा। ये अपन बेच के पिज्जा खियावे साको, खियावे। हाँ, जा, जा, जा। खियावे। जाइए। आते ही भाषण दे रहे हैं यहाँ पे। हमको बिन बुलाए आ जाते हैं लेक्चर झाड़ने अपना। अरे तू का गुस्सात है यार? चलिए हटिए, मस्का मत लगाइए, जाइए नहीं आप। अरे यार, चुप। आप ही की वजह से सब हो रहा है, जाने नहीं। इनको देख लो, ऊपर चले आएंगे ये। सराउ तो अपन, चल बाहर। एक तो सराउ देखा था, मनावत ही ऊपर से। हाँ। तो का भी देखा था, सबसे लड़ाई कैले थी। तभी तो मार खा जाते हैं। जाइए। अरे भगवान, तू शांत रहा। नहीं रहेंगे शांत। आपसे तो शादी करके फूट गई है, जाने? गाँव में लाके रख दिए हैं हमको। तू तो अन्ना से गुस्सात हू। क्या अन्ना से गुस्सा रहे हैं? शांत रहा, शांत रहा। नहीं रहने वाले शांत। चला, चला। नहीं बनाएंगे, जिस तरह लेक्चर झाड़ के गए हैं वो नहीं बनाएंगे। अरे वो मोटका खा लेंगे वो भी आके, आज को बड़े खिला देंगे। इसीलिए भी आ रही है, कोई पूछ नहीं रहा उनको, ना पूछेगा कोई, जाने? हमका ना खियाऊ? नहीं, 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 बिल्कुल नहीं। का रे सारे? अबे कहीं बैठे बाटे, फूल ले ले, अगरबत्ती ले ले, टाठी ले ले, आरती उतार, आरती उतार। ए सारे। हम आरती उतारब, पूजा करब, तू जा ऐसे। पीबे सारे धनवा, भैंसिया ना ले, इनके मनावे के चक्कर में 1 घंटा साथ ची ची करब, भैंस कूदत कब बैठे। मनाओ सारे, मनाओ। जाने के मनाओ तई। बिन बुलाए लेक्चर झाड़ने चले आते हैं। तू चुप रह, तू। ओका तो मनावत रही। अरे! क्या घल्लावत रे? बाबूजी आ गए, सुन लीजिए। हैं? क्या घल्लावत है? आओ, मोटका रहा, मोटका। क्या घल्लावत, हाँ? मोटका नसवाई आ गई, झगड़ा करत है। ए बाबू, ए बाबू, सार गोड़े गिरे, कब्बे से रच के बतकही होई, मेहरारू के मनावत खाना बनवाई भी दे। खाना दे रे, हाँ? भूख लागल। खानवा बिदे राजू, तो हम कहत ही, मनावत ही, वो मोटका हुआ है कि और हमें आगे में लकड़ी डाल चला जाता है। 1 घंटा सार गोड़ मीजत बा खाना बनवाई भी दे। काहे के? का बात बा? हैं? नहीं बनाएंगे। काहे क्यों बनाएंगे? वैसे नहीं बनाएंगे। काहे को? हैं? जाके सब्जी भी लेके आएंगे, रखेंगे तभी तो बनाएंगे ना। हे देखा, हे देखा, का? तो तोसे कितना रवाई बोलत हैं, सारे ही ची ची कब्बे से लगाए हन, 1 घंटा से मनावा साथ। हाँ। भैंस कूद गई, का तू पीबे? दवाई खत्म हो गया। ना फिर बात बता, तोके नचवाई के मान नहीं। हाँ। दवाई खत्म, 2 घंटा से पियत रहा। तोहरे चलते तो बनावत है, तोहे तो रिसीवा आया है, बोल के। रिसीवा आया है, गोजिया उठाए, चार गोजी मारा, मान गए ही भाई। अरे, मार के। अरे बपई हो, अरे सार मान गए हो। अरे बाबू, अरे का सारे? ए बाबू। का हुआ? मार डालिए तभी संतुष्टि मिलेगा आप लोग को। तू? लात नहीं। नहीं, ये तो मोटका। अरे, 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 ये बाबू। हाँ, हाँ। ए राजू, का मारी यहाँ बता। हाँ? इधर आ। हे गोदी पकड़ा। हाँ? कुल हिन्ने के नाते हो सारे। तू ताई करते कुल हिन्ने के नाते। तू सब यार। ताई करते हैं। हाँ? ये तो नसवा फाड़ गया। मारिए। चुप कराओ, सराऊ। चुप कराओ। जवाब नहीं दे रहे हैं, जवाब नहीं दे रहे हैं। ई का होता है? अरे पंडित जी। अरे जजमान, का भा? ये? का हो? ई का करता तू? हाँ? तोहार देखुआ रहत है ना, तू मारपीट फाने है? काहे पंडित जी? या घनश्यामपुरा पहुँच गया ना सर। अरे प्रणाम गुरुजी। हम अब हैं आओ। जे, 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 भाग, भाग, जल्दी तैयार हो। और तू सही हो, दोनों जने का उठाने आ गए? प्रणाम पंडित। खुश रहा, खुश रहा। ई का उठाने आ गए? रोज मारपीट करता है, बुढ़वा तैयार करावा, आई गए नहीं है सब घनश्यामपुर पहुँच गए। ए जजमान, जा तैयार हो, जा हो, तुझसे तुम मीठा पानी व्यवस्था करा। कहाँ हो? सब पहुँच गए हैं। कहाँ? अरे तैयार होबा, कैसे बैठा रहबा यहीं? का भाई हो? ए, ए, बाबू, सारे बिछवा खटिया। का भाई? अरे जा, बिछवा जजमान, सारे। हे, हे, सारे। हाँ, हो। घनश्यामपुर पहुँच गए हैं लड़की वाले। अच्छा हो। उठा। अइसन घर जे पाए ओकर जिंदगी संवर जाए, इन्हन बीच में रोज मारी मारा फाने रहत हैं। हाँ, हो। झूठ बोल बोल पापई करत है। ए पंडित जी। हाँ। फोनवा करा राजू, कहाँ पहुँचे? अरे घनश्यामपुर आ गए हैं बच्चा। ए गुंगुआ, आओ जे पानी वानी लेके उबे। ए पंडित जी। हाँ। ला बैठे। बैठे पंडित जी। बैठे। ए सारे गुंगू, हे। आज देखा था बिस्तरा लगा है, रिश्तेदार आवत हैं। जे, जे पानी लेके आओ। जे। जजमान। हाँ। ठीक बात है? ठीक बात है पंडित जी। का रोज फाने रहत मारपीट तू से? हाँ, बताई पंडित जी, यही जो सार हमरे के गुंगवा में हो, गुंगवा सार। तोहार पतोहियो हमें ठीक नाहीं लागत। हाँ। रोज मारी मारा मचाए रहत ही। बम्बई से, बम्बई से। रोज। लेकिन ई जौन आवता, ई बहुत अच्छी बा, ई तोहार एकदम घर पूरा तोही से एकदम सही कहि दे। अच्छा, ई ना, चाउमीन, चाउमीन खाए थे, चाउमीन। चाउमीन ना, चाउमीन, चाउमीन। अच्छा, उहै हो पंडित जी, उहै। हो पंडित जी? हाँ जजमान। ई लिज्जा उज्जा का होत हो? लिज्जा उज्जा ना, पिज्जा, पिज्जा। का पिज्जा? पिज्जा खाई जात है। खाई जात हो? हाँ। हम तो कबो देखबै नाहीं है। शहर में मिलत है ना, मुंबई उम्बई में। अच्छा हो। जजमान हो, इज्जा पिज्जा के चक्कर में जिन पड़ा। जवन ई तोहार पतोह आवत ना, एकदम गाय है, गाय। गाय? का करे गाय हो? हमारे एक भाई दुइ पड़े बा, दुइ ठे। हैं? अरे मतलब सीधी संस्कारी। काउ संस्कारी हो? संस्कारी? हैं? संस्कारी, एकदम सीधी सादी, पढ़ी लिखी लड़की है। हाँ। अब तू ज्यादा बोला जिन, ऐसे बैठे रहा। हम जौन काम बनवत है, मैं बनवे ना, तू कुल बिगाड़ देबे। माई के मात कुछ न कहा वो, कुछ न कहा। हाँ? ए, देखा का गुंगवा सारे का। अच्छा। सार अगले दाएं बैठा हाँ, आराम से। हैं? हैं? सारे, अरे, पानी की मारा। और मारा दो चप्पल, और मारा। हाँ? हैं? हैं? मारा क्या? गांधी जी को पाए? अरे नहीं क्या? थाना का है? हैं? अरे! ए! सुनत है रे? हाँ? ए सार, मेहरबानी करे भैया। हैं? पंडित जी गोड़ धर रे, गोड़। हाँ, गोड़ धर, गोड़ धर। अरे, अरे, खुश, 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 खुश रहो। उहे रहते। हाँ, पंडित जी। उहे रहते। हाँ? ए, पंडित जी, कहीं जाता? चल, चल। हाँ। बैठ, बैठ। हाँ। ये पानी ले जाओ, पानी सारे। पानी का है? पानी ले जाओ। जा। हाँ, पड़ोसी के से। भर लियो। हाँ, जा, जा। पूरा घर ही भर नन सारे पागल हैं। का पंडित जी? बहुत झूठ बोल बोल फंस गया है। है पंडित जी। कुछ नहीं। ओहो मालिक, हाँ। कहाँ के रिश्ता लगाए है जौन चलता है? वह घनश्यामपुर पाड़े रिश्ता लगवाए हैं, चलते ही देख ले। अरे तो देखे उखे यहाँ। अब चली देख ली कैसे हैं, कैसे ना घर दुआर। चला फिर देखा। अरे जजमान, आई गए ने सब। हाँ, ये। नमस्ते। ठीक बा, ठीक बा। बैठी। पंडित। हाँ। ई घरे हम रिश्ता ना करब। काहे के? अरे, ई घरे कुछ बा? बैठे उठे जगह ना, गाड़ी घोड़ा ओपन करे। हम अपने बिटिया के शादी ना करब यहाँ। अरे, ई चिरकुटवा कइसे जिन समझा, एकरे 50-60 बीघा जमीन बा, एकरे एक ठी हवेली बा। अरे, हम सोफा में एसी में सोवे वाले मनई, हम एकरे घर बियाह करब? तोहइन त जजमान कहत रहा, हमें हमरे बिटिया के शहर में बियाह ना करे के, हमें गाँव में बियाह करब। पंडित। हाँ। हम ई टुटाई खटिया बैठब? मालिक, पंडितवा फंसावत है, जाना? हाँ, बहुत सोच विचार काम किहे। अच्छा। हाँ। अरे जजमान, तू इधर आवा, तुहें एक ठे बात। हमहू जानत हई, तोहू से परसेंटेज पाई है। हाँ। तो इससे अच्छा 10-20 हजार हमसे लइ ले, इधर से लइ ले, उधर से लइ ले। अच्छा, पैसे देबा? पैसा दे देब राजू, तुम पक्का? सिर्फ बस ऐसे कहा, लड़किया बहुत अच्छा बा। इन्हन ओका थोड़ा हूँ पता बा कि इन्हन बहुत नीच हन, रोज मार झगड़ा कटत मरत हन इन्हन। अरे पैसो हमहू के मिले। हाँ, हाँ, पैसे मिले। तो चला हम कह देई। चला। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। नमस्ते सर। मालिक, लड़का तो बड़ा बढ़िया बा। लड़का तो ठीक है, ठीक। बड़ा होनहार लड़का बा। हाँ। तो जजमान झूठे डेरात रहा, हम तो पहिले से चिल्लात हई, लड़किया बहुत अच्छा बा। अब ई शादी तो एकदम पक्की भेल। कह दे सदिया। एकदम मालिक। लड़कवा ठीके लागत बा हमका। अब का घबराता है, बैठे तब। ए बाबू, कह देता हुन्ने पनिया लइके तो लागत बेइज्जती करवाई ही का? बहुत बढ़िया रिश्ता है, ये देखा था, करियो बंदूक लेके बात। ये देखा इनका लागत नेता मंत्री है और उनका साहेब के। क्या हो? हाँ, अरे, नीचे। पानी रख रे। पी ले साहब, पी ले। पानी। पियत ही, पियत ही। हाँ। हाँ मालिक, थोड़ा भाई बिजी बाटे हैं। ठीक बा? अरे भाई, बहुत बिजी हैं मालिक, नहीं कौनो काम में बहुत ज़्यादा बिजी हैं, तो थोड़ी देर में बात हो जात ना। ठीक भैया, ठीक, थोड़ी देर में बात करावत है। मालिक। हाँ। चलाओ, चली, फोन आए पे। चला। पंडित, रिश्ता पक्का बा? कच्चा जी समझा, रिश्ता एकदम पक्का बा। हाँ, हाँ, ठीक है, जजमान। चलो मालिक। अरे जजमान, एका का देखत है? 1 रुपया जान ले, 1 लाख के बराबर। ई 10 रुपया 10 लाख तिलक देइहैं तोहैं, अबे परेशान जिन होवा। अरे पंडित, ढेर के? हाँ, 10 ढेर के? लाख। अरे 10 लाख। ए पंडित, जाबा घरे? हाँ। ई हमरी तरफ से दक्षिणा। जा चाय पान किहे, कल आवा हम पैसे देब, और पैसे देब। महाराज खुश रहा, खुश रहा। का वो आशीर्वाद देहन, चिरकुटे हन, 10 रुपये देहन। ए बाबू, का हो? कहाँ जाता है? एक ट्रक ले ले क्या? ट्रक? ओ, ट्रक नहीं है आप। फार्चूनर ले ले। बाबूजी। फार्चूनर ले ले? हाँ हो। अच्छा ठीक बा। ए बाबू, हाँ हो। कहत रहे, हाँ। दू ठो घोड़ा खरीद लेते यार, पैदल ना रोज जात जात बाजार में मजा। ए, ये वाला हो? हाँ। ए बाबू, हाँ हो। अपना भी दे राजू एक स्कॉर्पियो, हाँ। और तोका भी दे एक स्कूटी। एन्ने एक मोहना तसला है हरदम। ए, ओ, दिन में लड़ाई झगड़ा मारपीट। आवा बैठा पानी पी जाए राजू, मोह मीठ लेके। आवा। हे भाई। ए, लीजिए, हमें बता दे, अपने पैसे से लेके आए थे। ये तो सपना देखने चले हैं। हट, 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 गुस्सा लगे, हट, हट, बैठे बाबू, बैठे। कहो राजू, कहो। इतना गिरे दिन आइए, तोका हम पानी पियावे जात रहे बिस्कुट, हाँ हो। लेकिन ऊ जवन मौगवा लिया चला गया। हाँ हो। ले चल, चल। चला ते, चला आज निपट लिए हमने, चला। आवा। ए, रुको। ना भैया। रात रात चला भाई, बढ़िया से खातिर व्यवहार हो, कुछ पानी वानी पिए के मिला? चुप, ये बनाया मैं लिया, जे पूरा दिन खराब हो गया। तू निकल से गड़ी। ए, मोबाइल दे, मोबाइल दे हमार। चल। अकेले। निकल, निकल। ए। निकल, निकल। ले भाई, निकल। मार दिन हमका, हम देते ही। ठीक है? भाई, भाई, दे रहे हैं भैया, क्यों मारे हमको? हम दे रहे हैं ना। भाई के। मत मारो मुझे। दे रहे हैं भैया, हम दे रहे हैं, क्यों मारे मुझे? बोले दे। दे रहे हैं भैया, हम दे रहे हैं, दे रहे हैं भैया। पकड़ो, पकड़ो। निकल। बेल्ट, बेल्ट, बेल्ट खींच लेते। निकल। निकल। जूता निकाल। निकाल, निकाल, जूता निकाल। निकाल। खोल निकाल। खींचे। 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 रोक भी रे। खींचे, खींचे, खींचे। निकल, निकल, निकल। ए, गंजी निकल। निकल, निकल, निकल। अरे भैया, ओकर तो चड्ढिया वही बची रे। अरे चल।